का रे कलुआ, आज लागत है सब्जिया नाई बिकाई का? कौनो अउते नाई है सब्जिया लियावे। इतना जोर जोर से चिल्लाइत है, "सब्जी ले लियो, सब्जी ले लियो।" केउ सुनते नाई बे, घरा में से केउ निकरते नाई बे। आज लागत है बोहनिये नाई होई का? बोहनी नाई होई तो का होई, हमरेन का तो नया बिजनेस फेल होइ जाई कल्लू। अरे बड़की अम्मा, ऐसे धीरे धीरे बोलबू तो के आई? अब केउ नाई आई, तनी जोर जोर से कहो, तब के जाने केउ निकरे घरा में से। यतना जोर जोर से तो चिल्लाइत है, लेकिन केउ निकरत नाई बा। अच्छा रुको, फिर से गोहराइत है, "ले लियो भैया सब्जी, हरी हरी ताजी ताजी सब्जी, बड़की जिज्जी सब्जी लेके आही, आओ भैया, ताजा ताजा माल ले लियो, टमाटर है, गोभी है, नेनुआ है, भाटा है, बढ़िया बढ़िया सब्जी, ताजा ताजा हरी हरी सब्जी, आओ ले लियो भैया बाबू लोग, जल्दी आओ, जल्दी आओ, पहिले आओ, पहिले लेके जाओ, आओ, आओ, जल्दी आओ, हरी हरी ताजी ताजी सब्जी, खेत की सब्जी, आओ जल्दी लेके जाओ भैया, रस्ते के माल सस्ते में।" केउ तो निकरा नाई कल्लू, यतना जोर जोर से चिल्लाइत है, केउ सब्जिये नाई लियावे आए बा का? आज लागत है सब सब्जिया ले लिहे बा, आज तो बोहनिये नाई हुई हमरेन का लागत है। अच्छा बड़की अम्मा रुको, हम गोहराइत है, के जाने केउ निकरबे करे सब्जी लेवे कत्ती। आओ भैया बाबू लोग, काकी दादी बहिनी लोग, आओ सब्जी लेके जाओ, हरी हरी ताजी ताजी सब्जी लेके सब जाओ, घर पे अच्छे से बना के खाओ, हरी हरी सब्जी ले लो, ताजी ताजी सब्जी ले लो, आओ आओ जल्दी आओ, भैया बाबू जल्दी आओ, सब्जी ले लो, सब्जी ले लो। अरे लड़के खइहैं सयान होई जइहैं, बुढ़वे खइहैं जवान होई जइहैं। आओ भैया बाबू सब्जी ले लो, ताजा ताजा हरी हरी सब्जी। आओ भैया बाबू ले लो। बड़की अम्मा, ठीक बोलेन है कि नाई? अब के जाने केउ आवे। बहुत बढ़िया बोलेउ कल्लू तू, अब के जाने आवे केहू। बुढ़वे खइहैं जवान होई जइहैं। हाँ, ई बात लागी सबके, तब केउ आई जल्दी जल्दी सब्जी खरीदी। हो देखो कान के आवत बाय, आवत बाय। रुको अच्छा, और हमहू गोहराई का, आओ भैया बाबू आओ, ताजा ताजा सब्जी लेके जाओ, आओ आओ भैया बाबू, सब्जी बढ़िया सब्जी ले जाओ। अरे बड़की जिज्जी, हम तो कही दूसर कौनो मेहरारू हुए सब्जी बेचे, तू कहिया सब्जी उब्जी बेचे लागियो? घरा कौनो परेशानी होई गे का? और बड़े जने का करत बाटे? अरे त कहू के परेशानी होत है तबै के सब्जी बेचत है, दुई चार पैसा कत्ती सभे यहर वहर दौड़त बा, तो हमहू कहन लाओ नया बिजनेस कौनो चालू करी, सब्जिये बेची, दुई चार पैसा मिली तो कौनो घाटा बा का? हम कहन सत्तियार घरा बैठा रही थे, लाओ हमहू लेके चली सब्जिये बेची लाई थोर बहुत। घरा केहू के परेशानी रहत है तबै के सब्जी बेचत है का? लड़के पड़के सब सज्ञान होई गए बाटे, घर के खर्चा बाय, गोरू बछरू हैं, कुल चीज के खर्चा देखे के है। एक बैल के हगे घूर थोड़ी न तैयार हुए, ये बनवारी केतना कमइहैं, तो हम कहन लाओ हमहू चली थोर बहुत बनाए, बेच लाइब सब्जी उब्जी, तब कुछ होई जाई पैसा कौड़ी तो औरो कुछ काम होई। अरे बड़की अम्मा, इनके ललका काकी छोड़ो बातचीत, अब गोहराओ जल्दी जल्दी, सब सब्जी आवे लिए, अब बिकाए जल्दी जल्दी। हाँ, रुक जा बाबू, गोहराइत बाटी। आओ, आओ, सब्जी ले ल्यो, ताजा, ताजा, हरी, हरी सब्जी। आओ भैया, बाबू, आओ, बहिनी, काकी, दादी, आओ। पालक ले ल्यो, शिमला मिर्च ले ल्यो, भिंडी ले ल्यो, करैला ले ल्यो, गोभी है और आलू भी है। आओ, आओ, जल्दी, जल्दी, सब्जी ले लो, सब्जी ले लो। बड़की अम्मा, हम्मे तनी 10 ठो रुपया दे देतिउ, हमरे बहुत भूख लाग बा, हम जाइत कुछ खाए आइत। रुक रे दहिजरा का पूत, अबहीं बोहनी ना बट्टा भा है और तोरे भूख लाग गा है। यक्को सब्जी बिकान नाई है, तोरे पेटे में आग लाग गे पहिलवा से। हाँ, यक्को पैसा बिकात उकात नाई, यही के नाते तोका हम अपने साथे लाइत नाई। दहिजरा का पूत, तोरे हरदम पेटवा में आग लाग रहत है। हउवे देखो बड़की अम्मा, कान के हो दौड़त दौड़त आवत बाय। अरे हे मेहरारू हे, रुक जा, हम आए थे सब्जी लेवे, रुक जाओ, खड़ी रहा बहिनी, खड़ी रहा, आए गए, हमें सब्जी की जरूरत बा, रुक जाओ, आए गए। आओ, आओ, जल्दी आओ, आराम से आओ, हाँफत डाँफत ना आओ, आराम से आओ, हम कहूँ भागी नाई जाइत बाटी, खड़ी बाटी, आओ, जल्दी आओ। अरे बाप रे, अरे दादा हो, दौड़त दौड़त हमार तो सांस फूले लाग। अरे बाप, हाँ। सब्जिया लेवे आहिउ का? अहि रे मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी हुआ। अरे बड़की जिज्जी, तू कहिया सब्जी वब्जी बेचे लागिउ? हम कही कवन मेहरारू हुआ गाना गाए गाए सब्जी बेचती बा। हम जाने होइत बड़की जिज्जी हुआ तो हम पहिलवै झोरा वोरा लइके आए होइत सब्जी, तब तो बड़की जिज्जी बेचत बाटी सब्जी, तब सस्ते में दइ दीहैं। हाँ, बजरिया में हमें फ्री में मिलत है ना, तुहें सस्ते में दइ दियबै। जवन भाव रही तवन भाव में दियबै कि सब्जी हम फ्री में तुहें दइ दियबै, सस्ता दइ दियबै? एक तो मूड़े पे लादे लादे सुबेरे से दुपहर होइ गए और बोहनी नाई भय बा। बताओ काव काव लेबू, जल्दी जल्दी बताओ और लियो और जाओ। अरे बड़की जिज्जी, एक पाव शिमला मिर्च दइ दियो, धनिया के पाती दइ दियो और आधा किलो प्याज दइ दियो बस। अच्छा अच्छा बहिनी, देत बाटी, रुकि जाओ, उतार लिहे ना बझवा, तनी भर हल्लुक होइ गए हमार मुड़वा, अब निकाल के तौल के देत बाटी। हलो। कई रुपया भय बड़की जिज्जी, तब बताओ, तब हम पैसवा लइके आइत है घरा से। भतार काटो, सब्जी आज तौलवाए लिही हू, और घरे जाबू पैसा आने तब लाइके दियाबू। अबहीं बोहनी वोहनी भइबे नाई करा है और पहिले आइ गयू माँगे तू। कहत हू पैसा बादे में देबे, ई कौन बात हुए? बोहनी कराओ, जाओ पैसा लेके आओ घर से, तब सब्जी देब हम। लाओ धरो सब्जी धरो, हम नाई देब सब्जी। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी में दौड़ के हम चली आए हैं, रुको हम अच्छा पैसवा लेके आइत है घरा से, तबै तू हमें सब्जिया दियो। हाँ हाँ जाओ जल्दी, पहिले सब पैसा लेके आओ घर से, तब सब्जी लेके जाओ। तुहूँ कुछ चाही ललका कि नाई चाही? हे मोर बड़की जिज्जी, चाहत तो हमहू के रहा, लेकिन पैसवा नाई लइके आए बाटी, बादे में लइ लिहू पैसवा। जय जनी भतार काटो आवत हियो, तय जनी बिना पैसा के आवत हियो। अब पैसवा, सब्जिया हम खरीदे जाइत है तो हमें तो नाई दुकानदारवा कहत है कि बादे में दइ जाए पैसवा, ले जा सब्जिया पहिले बेचि आओ तब लइके लायो पैसवा दइ जायो। जाओ घर से पैसा लेके आओ तब सब्जी लेके जायो। चली आवत हो मुँह उठाए। जाए दो, तू लइ जाओ, हमें नाई सब्जी उब्जी चाही तोहार, लइ जा, जा। दिया का तो दियो, नाई तो लइके जाओ। तब का करे भतार काटो, मुड़े पर से उतरवाए दियो, इतना जोर जोर से चिल्लात रहन, "सब्जी ले लो, सब्जी ले लो।" आए आए फ्री में तोहरे लोग सब्जी चाही। बड़की अम्मा, हमरे भूख लाग बा, हमें 10 रुपया दियो, हम जाई कुछ खाए के आई। चुप रे दहिजरक पूत, अबहीं एक्को पैसा के बोहनी नाई भय, दुई मिली मिली आई उतरवैबो करी, फोकट के मांगत ही, और तुहें आग लाग बा, पेटे माई आग लाग बाटी तोहरे दहिजरक पूत। घर से कबहीं खाए के आए है, तुरंते भुखाई गए ये। अभी बोहनिया होए दे, तब दियत नाई है बे पैसा, दे नाई दिया बे। अब बिहान से हमरे संगरी आए ना सब्जी बेचे, तै पनौतिहा है, आवत है तो एक्को पैसा के सब्जी बिकात नाई। अब खड़ी होइके ताकव ना, जा, जा, जल्दी, जल्दी पैसा लेके आओ, सब्जी लेवे के होए, नाहीं तो हम चली दूसर गाँव में जाई सब्जी बेचे। सबेरे सबेरे आई गयू फोकट के, उतरवाए दिहू इतना, ओकरा में लेवे न दियवे के। लइ जा तू आपन सब्जी, हमरेन का नाई चाही, हमरे दूसरे से लइ लिया बा, जा, लइ जा। तहार के इतना महंग महंग सब्जी लेई। भतार काटो, पूत काटो, उतरवाए दिहिउ है, और एक्को पैसा के लिहिउ न दिहिउ। टाइम हमार एतना बर्बाद करिउ। आई दहिजरा का पूत और 10-10 रुपया हरदम मांगा करत बा। आज के दिने हमार खराब होइ गए दहिजरा।